जहिया से चल गईली छोड़ी के हमके, जहिया से चल गईली छोड़ी के हमके, जिंदगी भइल सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी मोर जान हो। ए चंदा, कैसन बाड़ी मोर जान हो। अरे कल्लू, आज बड़ा दर्दनाक गाना गावत हो, का बात है? का करी फुलगेना, खुशी हमरे जिंदगी में नाय रहि गए अब। काहे, मने बुढ़ाई गए हो अब? तू तहार खुशी नाय रहि गए, पूरी जिंदगी बीत गए। का बताई फुलगेना, हमरे साथ एक लड़के तीन तीन चार चार गर्लफ्रेंड राखे घुमावत टहरावत हैं और हम अबहिन इतना बड़ा होई गयन, अकेले घूमित है सिंगल है। तू ऐसे घूमबे करे ठऊ, हमार सराप लागी तो जिंदगी भर ऐसे घूमबो। तुमसे कहेन हमार रिचार्ज करवाए दियो, हमार रिचार्ज करवाए दियो, और तू हमार रिचार्ज नाई करवायो, नहीं आज बिहान, आज बिहान कह के भुलाई गयो। तो तू ऐसे घूमो, तू यह गोबर वोबर पाथो, घारी चन्नी बहारो। यह एक ठो हम रहन जवन तुम्हें पूछत रहन, तू क्यों नहीं पूछी? अच्छा रहे दियो, हमें क्यों ना पूछे, नहीं सही, तुम्हें पूछे तो बैठा गाना गाओ। और जब गावत गावत कचाई जाओ तो ही नदी में कूद जाओ झम्मा दे और मर जाओ, वही दिन से कमोए वराई जाई। देखियो मर्दवा स्वामी, ये नहीं ऐसे ठुरा के नहीं देख देख हम जियत रहन और इनका भाव इतना होई गए, जाओ भाड़ में जाओ। कल्लू ही मस्त है। हमरौ नियन ऊ त रोवत होइहैं, कजरा के लोरावा से धोवत होइहैं। मनवा न लागत होई पिया के अंगनवा, होइहैं बहुत परेशान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी मोरी जान हो। ए चंदा, कैसन बाड़ी हमरी जान हो। अरे कल्लू, यह बैठा काव करत हो? अरे बड़के पापा, बहुत तेज गर्मी लागत रहा, तो यहीं हवा चलत रहा, तो यहीं हम कहन लाओ बैठ जाई। अरे ससुरऊ नहीं कहे, तुहें कब से सब हेरत बाटे, आवे कल्लू खाना खाए लिए, आवे कल्लू खाना खाए लिए, और तू गायब बाटे हो। जाओ तोरे बड़की मम्मी बुलावत बाटी। हाँ बड़के पापा, बस चलित बाय। चलित नाई है, यही लागे चलो, उठो यही लागे चलो। जाओ मर्दवा स्वामी, कहूँ अगर एकंते में बैठा रहो तो ये सब सुख से बैठे ना दीहैं। अब जात बाटे भैया लोग, नाई हमरे बड़की मम्मी मार डंडे डंडा तोड़ डरिहैं दहिया हमार, जाइत बा भैया लोग। और फुलगेना का तो तोरे सब देखबे करो भैया, केतना करत ही, का करी, हमही के झेले के बाय। जात जात भैया लोग तो सबके एक ठो गनो सुनाए जाइत बा। अरे हम तो दिल दे ही चुके, बस तेरी, बस तेरी, बस तेरी हाँ है बाकी, थोड़ा सा प्यार हुआ है, थोड़ा है बाकी। अच्छा भैया लोग, चलत बाटे, अगले वीडियो में फिर मिलब।